बहिनी लोग, और सब ठीक है? हम सब ठीक हैं। जा रहन बजारे हरचंदपुर के, साग सब्जी हम कहन ले आई जाए थोड़ा, चुकि गए रहे। हाँ जीजी, हमहू कहन आलू ले आई चले, और तो सब कुछ ए समय पलाकी, बथुई, सरसों, हरा हरा साग बढ़िया खेतन से आवता है, खाली आलू नहीं रहता, हम कहन आलू ले आई चले, लाए के 8-10 किलो रखे दई। नहीं तो छुट्टी हो जा, रोज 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 बजरिया जाए के पड़त है। अरे तो छोटका, 2-4-10 किलो का एक बोरा लाके धर दियो, 1 क्विंटल, तो तुमका ही लगे फुर्सत हो जाए महीना, 2-3-4 महीना का ही है, नहीं तो बहुत आलू खाते हो तुम। हाँ तो का करे, तुमहू पंचे खा लियो आलू। अरे भाई, हमका आलू नीक लागत, आलू तो खाबे। अरे आ छोटका, तुम्हरे बड़ी जल्दी चुन्ना लागत है बात कही है। अरे हम पंचे मजाक करित रहन। या चलो जीजी, गा दियो एक ठे गौनई, हैं, नहीं तो परपंच तो हावे करी। अरे एक्का वाले भैया, एक्का वाले भैया। हाँ, हाँ बहिनी, बैठी हो का? आ जाओ, आ जाओ। ए काका, आओ कहूँ बैठावे नहीं, जान लिहो। तीन जने हनी, ऐसे नहीं, एमा जगह नहीं ना। अब ना बैठाओ कहूँ कहीं। एम घुसकुर घुसकुर बैठवा लिया ना। फिर जाए नहीं हमका पंचन का तकलीफ होई। अतना तुमका, अतना तीन तीन जनी बैठी है, एमा कहाँ बैठा दे, खोपड़ी बैठा लिया हो हमारी। अरे तो बहिनी, आठ जनन का सवारी होत है, तो हम बैठउबे ना। को कहा था आठ जनन का सवारी होत है? हाँ? को कहा था? एमा जगह वगह नहीं ना, मैं कहूँ बैठाए ना सवारी वारी कहीं। हाँ, नहीं, हम पंची एक्का पैसा दिया ना जानियो। एमा जगह नहीं का अपनी खोपड़ा बैठा ली का कहूँ कहीं। अरे तो बहिनी, फिर हमका आठ जन का सवारी पैसा दिया। का कहे? आठ जनन का सवारी पैसा? बैठी हैं तीन जने, आठ जनन का सवारी पैसा। अबे देखो दई तुमका पैसा। हाँ तो नहीं दिया पैसा तो उतर जा तू मंचे। आधी रत्ता में हमका बच्चे को उतरी है। चलो छोटकी मंझली उतर जावा जाए, आधी रत्ता तो आइन गवा गवा। पैसा वो ना दिए परी, पैदल जौन है, आधी रत्ता आइन गए, पैदल निकल चला जाए, चल। हाँ जीजी, तुम सही कहा, तो चलो उतर जावा जाए। अब बढ़िया जानी बूझी के ड्रामा करेन कि तौने पैसा न दिए पड़े। मजा आ गए, मजा। अतनी दूरी उबो भइन बढ़िया, अब फ्री में ही मजा आ गवा, वही का ड्रामा करी के। हाँ वो छोटकी, मजा आ गवा, हमका तो पता कि तो ड्रामा है करी रही। अरे हे, ए, तीनों जनी रुको, रुको, कहाँ बिना पैसा दिया भागी जा तू? आए पैसा तो दे दियो, आधी रत्ता आई तो आधी रत्ता के दे दियो हमका पैसा। चले जा चुप्पे, नहीं तो तुम्हारी दाढ़ी माछे यक्का न रखबे। हाँ, आधी रत्ता मैया उतार दी, बतावत ही पैसा दे दियो। ये कौन नियम है कि आधी रत्ता मैया उतार दियो फिर पैसा मांगो? अरे तुम्हारे पंचन के चक्कर में हमार सवारी छूटी गए और तुम हो पंचे पैसा न दिया, अच्छा बेवकूफ बनाए तुम पंचे तो। ए छोटका मंझिला, औरी चुप्पे हियाँ से खसक लियो, नहीं बहन दिए परी पैसा, चारि मनई आ जाइए फिर कहीं हाँ दियो। चलो निकल लीन जाए हियाँ चुप्पे।